दिमाग ये सोचा करा कि तोहार बहिन ह, तोहार बहिन माँ ना चार साल आई जिन आवै है। आज तो आएगी तो है। अरे माई, तो तू बीमारी पावे चाहे नहीं? अरे हम तो भाई मरी नाहीं, जीते है ना। बेटवा बीमार है तब जब कौनो इमरजेंसी पड़ा तो तब इनकी कौनो समय ना होते। अरे बेटवा तू शांत रहा, ऐसा ना कही जाता है। ऐसा करना, भैया के बहुत तकलीफ हमरे, हम चली जाते। नहीं। अरे तू जा। नहीं। चल, आ, जा। ई का बात है? तब कैसे चली जाइए? कितनी बीमार हो, तोहर बचे के उम्मीद रही? अरे दुनिया के मनई आई गए। अरे हम मरी ना, हम जिंदा है ये। अरे माई, भगवान की कृपा दोबारा ठीक हो, लेकिन भैया, सोचा। लेकिन तू इतना ना बता, माई इतना ज्यादा सीरियस है ना, तो कुल काम छोड़ के आई हो ऐसे। अब क्यों बताए, इतना तो समझे चाहे जब अरे भगवान, शांत रहा। तोहर साथे बताई दिए ना, नाई आए तो नाई आए। अब तू काहे हल्ला करता? अब ऐसे लगा तो भगावे चाहत हो का? माई, एक बात बताई, अगर हमारे बाबू होते ना, तो भैया ऐसे ना बोलते। अरे कैसे बाबू, कैसे माई? अब जान तो भैया भौजी के बस में रहते ना, हमें उल्टा सीधा बोली माई। ना। सुने इतना माँ, बताओ कैसो कैसो रोवत गावत आई है। तू इनकर बात सुनू, तोहई तकलीफ होत ना। हाँ। लेकिन जब तू बीमार रहू, तू बोल नाहीं पावत रहू, सांस हल्का हल्का लेत रहू, वही हमें सब, हमें कितनी तकलीफ, हम ही झेल रहे हैं। हमरो माई है, तकलीफ बा, लेकिन इतना ना जानता ना कमाई हो। जाना था घरे बूढ़ा बूढ़ा ना, तो काम में कल्ले हमें देखे पड़त है। तो अगर हमें इतना पता, इतना बेराम है, तो माई जरूर हम आई होई। बतायत रहे त बुढ़ऊ के, उनहु बताए रहे, भेज दे, चलावल जाए। अब चुप रहा। बूढ़ा बूढ़ा सुनता ना है माँ बाप। ना बताए, ना आई पाए। हे, शांत रहा। तो हमार बात समझता ना रच को। बताओ माई, का करी? बताओ ना, लिया चला घरे में। ना भाई, जाए इधर। अरे जाए का दे, चला। चला आवा, भैया। आवा। चला, ये मनमानी भाग डांट लगावा था यार। मार बेटी आई गई ते। चला बेटी, चला, ये बैठा, ये भैया हाथ तो हाथ है। माई, ऐसे भैया न बोले, जे काहे कैसे भैया बोलत हैं? का तोहे बताए बिटिया, हम वो समय ओकर डांट डपट दिहे ना, एक दान हम इतना बेराम होइ गए ना, डॉक्टर कुल नहीं आ दिए। लेकिन माई, हमें तो ना बताओ। अरे, हम एक बोलिए ना, का तो बताओ का? पराया का दूर बेटवा इतना परेशान को हमका ना बता सकत रहो। ये बिटिया सुनत माँ बतिया, बेचारा एकदम पागल होइ गया रहा। के ना अकेला ही है, मछली शहर जौनपुर, मछली शहर जौनपुर, इलाहाबाद, इहे रात दिन करत रहे। कैसो कैसो हमरे आवाज निकला, आवाज निकला तब हमार बेटवा खाना खाए रहा, खाना के बाद। तबे भैया इतना गुस्साते ही ना, तकलीफ ज्यादा भर, लेकिन माई हमका ना पता रहा ना, इतना तकलीफ रहा। अगर हमें बताया हो तो बहनी आवा मुँह देख जाए, हो सके मरिन जाए, का तकलीफ रही तो हम कुल कमो छोड़ के आई होत हम। अरे का बताए बेटी, हमार बेटवा एकदम पागल हो गया। बुढ़ो ले फोन की माई, बुढ़ो परदेस रहन, वो हमें टेंशन में बतौबे नहीं किहन। होइ सकत है। यही नाते हम ना जान पाए। अच्छा जा बेटी।